चश्मा कैसे दा भाई? ई हवे 90 रुपया का। और कैसे बोले? ई बोले धरवा पहले। हाँ। छुरछुराए, छुर, छुर, छुर। हाँ। अरे भाई, इतना खतरनाक ना दे। ऐसे बोले या ना। और ये वाली पड़कवा? ई चकरी हो। हाँ। ई हो भाई 80 रुपया, ठीक? हाँ, हाँ। ये ऐसे खोल के चलाई, हाँ। ऐसे रख देबे ना, हाँ। ऐसे छर छर, छर छर, छर छर। अरे भाई। एक हड्डी चला जाए। इतना बस करा होई है। इतना खतरनाक क्यों बोले? जाने? हाँ। और? और आई वाली? ई राकेट। वो खड़िया चला जाए। राकेट। हाँ। ये धराई देबे। हाँ। धराई देबे ना। चलाई मारे और बचा रहे। ना अगर एके पकड़े रहे तो ऐसे, ऐसे भागत चला जाए। अच्छा। हाँ। चला, ठीक बात है। और? और भाई वाली? ई होता हो छुरछुरिया, नहीं जानता? भाई, कैसे बोले हुआ बताओ। ए, इसे 1000 था। ये इतना महंगा महंगा पड़ाका है। तब 1000 तो जेब में होए। अरे नहीं, नहीं। एके धराई दे, देखे, इसे खोल दिए के। रउआ जहाँ ने लंबा रहे, नहीं बच जाए। जहाँ धराए, हाँ। इसे मारे छुर, छुर, छुर। तो पहले उहे वाला निकाला। अरे वाह, इतना खतरनाक ना बोला ऊपर। का? बम बाबा, बम। बम भाई जहाँ बा। हाँ। ई कैसन बोला? एके बताओ हम कैसे बोला एक बार। हाँ। पहले सलाई ली है, एक छुंछी निकाल लिए, ठीक? एक बार धराई दिए। एक बार धराई दी है। हाँ। और बचा रहे। हाँ। पहले तीर के आए, तीर, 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 हाँ। तीर, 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 था। इतना खतरनाक बोली। भारी। ये बाप रे बाप। बचा रहे हैं। हाँ, बचा रहा भाई, इतना तेज बोले तो बचे करबे करे।